ए, बतावा ना भैया। देश दुनिया आज हैप्पी न्यू ईयर मनावता, नया साल मुबारक करता। और हमें देख ले भैया, नए साल में सुबेरे उठा है, हाथे में झाड़ू लेके ये कचड़ा बहारत है, भैंसी कोयर डाला, पानी करा, गोबर उठावा, ये हमार काम होइ गया सुबेरे से। एके मेहरारू पाए है मोट के हाथी यस, ओकरे संगे का हैप्पी न्यू ईयर मनाई? एके हमरे पड़ोसन रहीन, ओ का जनी कहाँ चली गई हैं, 3-4 दिन से दिखाते ही बाहिन। नाहीं त नए साल में नयन मटक्का हमार उनकर चलत रहा। अब का बताई भैया, जीव जर गया हमार मोटकी से बियाह कई के। ओकरे संगे त हमें चुम्मो लेत नाहीं बनत भैया। ये हमरे करमवा में लिखा बा लागत है 2025 में। ऐसे झड़ुइये लगाउब, गोबरे फेंकब, गोरुअरिये बछुअरिये करब हम लागत है जिंदगी भर। फोन कैसन बाजत है सरवा, का जनी के याद करत है इतना सुबेरे है ठंडी पाला में। अरे, नया नंबर। Hello, hello. हाँ जीजा। जीजा? सढ़ुआइन? जीजा, happy new year. I love you सढ़ुआइन। कहाँ रहो सढ़ुआइन? ई का जीजा? का भा? का बोला है? हैप्पी न्यू ईयर सढ़ुआइन। और? और एकदम बढ़िया बाटे सढ़ुआइन। कैसे याद कैलू आज अपने जीजा के? कैसे जीजा, ठंडी लागत है बहुत। हाँ, ठंडी त लागत बा सढ़ुआइन। अच्छा किहू कि तू फोन कई दिहू। हाँ, गरमात है अब धीरे धीरे। सढ़ुआइन, इहे समझ ले कि परती परा रहा खेत, अब ओहमे घास जाम गया। हे जीजा, अउतन घूम जाते। कहाँ? अरे ससुरारी। अरे सढ़ुआइन, का बात किहू, हम जल्दी ही आवत है जानियो। हमरे मोटकी बहनिया छोड़ दे, जाए दो, कना लिया या। अरे तो हम कैसे आई पाउब भगवान, बिना ओकरे हम आए न पाउब। अरे तो जीजा बहाना मार देना, जाते यार दोस्त के संगे घूमे। अरे सढ़ुआइन, तू टेंशन जिन ले, हम जाते ओके पटाइब वहाँ। और वैसे भी उ कहिए से नैहरे नैहरे धुन मचाए रही, उ धनवा के सीजनवा में। और अब चलत है कहबे कि धान ओन निपट गवा बा है रानी, चला आवा लिया चली तोहरे नैहरे, तब लिया के आइत है, तब हमें देबू ना? हाँ जीजा, आवा। चला तब तो ठीक बाटे, ई तो सोने में सुहागा होइ गया। का लेबा जीजा? अरे जवन दे देबू रानी। चुम्मा लेबा का? अरे वाह सढ़ुआइन, तू तो जानत हू कुल हमरे मना के बतिया। हैप्पी न्यू ईयर बोल के चुम्मा ले लेबे। ए आवा जीजा, ससुइया या सैती फुलान बा। अरे बाप रे बाप, अब तो हमार दिलौ फुलाई गवा बाटे। अरे सढ़ुआइन, अब तू टेंशन मत ला, हम तुरंते अब्बे तोरे लगे पहुंचत हई। ये समझ लो सढ़ुआइन, हमसे एकदम रहा नाई जात बा। चलो ठीक बा सढ़ुआइन, चलते ही घरे तोरे दीदी से बतुआए के तुरंते ही उन्हें लेके आइत हमके नैहरे। I miss you जीजा। अरे हमारा सढ़ुआइन, अरे वाह रे वाह। Miss you too. आवत है सढ़ुआइन हम जुरते। I love you जीजा। अरे राम राम राम, बस करा सढ़ुआइन, I love you too. आई ना? हाँ। अरे रखबू तब ना आऊ। ठीक बा, रखत है जीजा। ठीक बा सढ़ुआइन, अब हम ई झाड़ू साड़ू ना लगाउब, गोबर सोबर ना फेंकब, अब चलते ही सीधा घरे उन्हें पटाए के और लेके आउब ससुरारी। हाँ, ठीक बा, आवा। चला ठीक बा सढ़ुआइन, इंतजार करा, आवत है। आहा, राजा गुलजारगंज, अब तो मजा ही मजा बा। अब तो भैया आज हमारा हैप्पी न्यू ईयर हो जाए 2025। ई बुढ़ंती जाड़ा पाला में सौकेरे हमसे बर्तन धोवावे लागत है, एकदम हाथ गोड़ ठुठुर जात है जाड़ा के मारी। ए जरा जाए बहिनी, अतना दिन होइ गया टुल्लू बिगड़ा बा है, बुढ़ंती नाई कहत कि बनवाई दे। हमके नल चलावे तो पानी ढोई के लेके आवे, बर्तन धोवे। जैसे टुल्लू के रहत रहा बहिनी, गरम गरम चलाए के बर्तन सर्तन धोई लेत रहे, कपड़ा लत्ता। अब नले के पानी ठंडा ठंडा लागत है, एक तो अतने दूरी से लेके आवा धोई के। हम सोचे रहे बहिनी चली जाब जाड़ा पाला में अपने नैहरे, हमार भौजाई बा हुईं रंग रंग के बनाए खियाए, आराम से ताव से बैठ के खाबे। एके हमार बूढ़ महतारी बेचारी जब फोन करे तब ये पूछे, "बिटिया कब आबू, कब आबू? एकदम आ जातू तोहे देख ले, बड़ा दिन होइ गया तोहे देखे।" और ये हमार जौन बुढ़िया बा एकदम खटाई खटाई मारी ना आवता हमें, तो का जाई माई के देखे। भतार काटो नंदो लोगी चाप देही, अही 6-6 महीना बैठ बैठ खाई। भौजैया बा है, ओकरे ढेर जांगर पौरुख बने बने उन्हें सबे के गुचलुआए, अपनो तो उबो करी चाटे चेंगड़ी चेंगड़ा, उन्होंने लटकाए ही छिनर हटाओ लोगी। यहाँ बहिनी जीव जर जात है, तो हफ्ता भर नाई भय है, एक मिली आए की बैठी रही अड़ेरा गाड़ के, तब से हवा दूसर की मिली फोन करे रही, "माई रे, आवत है नया साल में।" आ यही तो चार ठे गदेलो छेंगड़ी छेंगड़ा लेके आई। अब यही चले जाड़ा पाले में मरा, नहीं सोए के बने बचे एक एक कराही उसिर उसिर गुचलुआवे। यहाँ बहिनी, मचोला बैठे बैठे महतारी बिटिया फरमाइश से फरमाइश लगा रही। दुल्हनिया फरा बनाए नौते, भौजी आलू पूड़ी बनाई देतू, गोभी पूड़ी बनाई देतू। ए, नहीं तो हो, 10 बजे के फरमाइश पूरा करत करत तो हमार जिंदगी एकदम झंड होइ गई बाटे यहाँ। ए रानी। ए, चुप रहता, रानी रानी रट लगाए है। आई गया सवेरे सवेरे तू हमार दिमाग चाटे। एक जनी बटबई कीन बैठी हन भूजत हिन और तू आई गया तब से खोपड़ी चाटे। ए, नहीं तो हो। अरे रानी, हम ई कहत हई, कैसन बर्तन माजत हऊ? हाँ, बर्तन न माजी त का करी? राजगद्दी लगा है हमें, चलो जौन बैठब राजगद्दी महारानी बन के। कैसन आज तू मैगरान है हमरे ऊपर? अरे दा, हम माज देई ना, दा, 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 हम दा। अरे दा, हम माज देत हई, तू जिन माजे। अरे, ई का करत है तू? अबे तोहर माई देख लेई त। अरे माई क छोड़ा, लियावा हम माज देत हई ना। तोहूँ चली हउ जाड़ा पाला में बर्तन माजे, तू जा आराम करा। अरे सैया, तू कितना अच्छा है। उन्हन बिचन सुनत रहे, जब धान पिटात रहा तब तू रट लगाए रहू कि जाबई नैहरे, जाबई नैहरे। लेकिन कहाँ बनता नैहरे जाए के साइत? जब नैहरे जाए के कहे थे तो बुढ़िया पगलाई लागत है, तब लगही चिल्लाए, "नाई जाए के बा नैहरे फैहरे कहूँ, ये अतना टहल बाटे के करे?" अरे जरा जिन माजा, करिया हो जाए, छुटवा माजा ना। अरे हम माज देत हई। अरे हमार कहे के मतलब ऐसे जिन माजा, भूसी से माजा करहिया, नहीं तो ई करिया हो जा मजनउआ। अच्छा तो एक काम कर तू काहे ना? आओ, हम एक्को काम ना करब, पागल है का? एक तो ऐसे हम काम करत करत जाड़ा पाले में मरी जात है और ऊपर से अउ काम करी हम चली। एक काम करा, एक काम करा, महतारी बेटवा कह के दुनिया भर के काम बताई देत है। अरे मोटकी, जे तैयार हो, नैहरे लिया के चली। हाँ सैया, का कहे? हाँ रानी, नया साल चलत, आज 1 तारीख है, 2025 आ गया और तू 2024 से कहत हो अक्टूबर नवंबर से नैहरे जाए खातिर। तू ओनन बिचन बहुत टहल रहा, नाय लियाए के गए, त हम सोचत है नया साल लाग बाटे, कोनो टहलो नाय बाटे, तोहई लेके चली, तोहरे नैहरे घुमाई लियाई। अरे बस सैया, तू कितना नीक बाटे हो, आई ला लू लू। हाँ? का कहे मोटकी? अरे I love you. हाँ, उहे, I love you. अरे मोटकी, आज तक तो ते कबो हमें ना बोले I love you. अरे यार, आज नया साल है, 2025 के शुरुआत है। आज अगर बोले रहब तो साल भर ऐसे बोलब, साल भर ऐसे हंसी खुशी, प्यार मोहब्बत बना रहे एक दूसरे में। अच्छा अच्छा, हैप्पी न्यू ईयर। हाँ हाँ सैया, तोहू के हमरे तरफ से हैप्पी न्यू ईयर। वैसे का बात बा है, हरदैया जब नैहरे जाए के नाम ले तो जर बुतात रहे, जब होए तब होए खाली ताना मेहना मारत रहे, का जाबू, जात हू तो का पावत हू, ता भौजइये मतरिये भैया का देत हेन, बल्कि लुटाए के खर्चे के चली आवत हू। तो आज का बात बा है हो सैया, बड़े खुशी खुशी मन कहत है कि ले चली तोरे नैहरे घुमाई ले आई। अरे मोटकी, तोर माई कहिए से बीमार चलत ना? हाँ, हमार माई के तबीयत नहीं सही बा है, बीमार तो चलत हैं। भाई पहले सलिया देखा जौन काका के जौन रहेन, बुढ़ऊ भैया जौन लागत रहेन उनकर। हाँ। ए बाप रे बाप, ठंडी ओने मार देस, बुढ़ऊ टेंगना होइ गयन। त हम ई सोचत है, ई न होई, चला तुहूँ अपने माई से मिल ले। का भरोसा, इतना जाड़ा पाला परत है, ठंडी चलत है। तो का हमार मइयो मर जाए का? नदी गाड़ू, छिन्नू गाड़ू, तोहर माई मर जाए? अरे हमार कहे के मतलब, कहिए बीमार चलत हैं, चल के भेंट मुलाकात कइ ले, देख ताक ले, उनहु के जीव अनमान होइ जाए कि हमार बिटिया आई बाटे। नाही, अबे हमार माई थोड़ी न मरे, हमार माई नात पनत छनत कुल देख ले तब मरे, अमृत घरिया लेके आई बा है। हाँ तो चल के मोटकी तैयार हो जो फट से, उहे हम कहत रहे एक काम करे के, चल फट से तैयार हो जो, तोके लिया के चली तोरे नैहरे। हाँ हाँ चला, हमार बहिनियो आई गई बा है पटना से, कोचिंग वोचिंग करत रही, जनबे करत है, नीट के तैयारी करत रही। कवन बहिनिया रे मोटकी? ए उहे छोटकी। कवन छोटकी? तोरे को बहिनो रहन का छोटवार? अरे उहे हमार बहिनिया छोटकी रियवा। अच्छा अच्छा, चला तो का भय, आ गई बे पढ़ लिख के, छुट्टी रहा होए, आ गई होए नया साल में। गलगोदई तो हमसे इतना करत है, और अगर वह छिनराया तो पलटई ले ले गाड़ी पे मारब छप जाए, जाने रहे। ए मोटकी, तै त खुदे हमार मेहरारू है रे, हम उसे का जाबे छिनराई? अच्छा, हमसे ज्यादा सफाई मत बतियावा। अरे छिनरात रह देखे रहे, अपने भैया के शादी में गए रहे, तब देखे तू पीछे पीछे, उ आगे पीछे रे उछत रहे कुकुरन की नैया। ले छड़ुआई, चाय पीबू, छेना खाबू? हमें तो नाय पूछता कि हाँ मोटकी ले चाय पी ले, छेना खाई ले। अरे मैं सैती हमार बुद्धिया उतनी नाय रही, अब समझदार होई गए है। चला ठीक बाटे तब, पक्का ना? हाँ हाँ पक्का। चला अच्छा, माज धोई के आवत है तब चली। हाँ हाँ चला चला। माज ले। आई कहा था कि रहे दे, छोड़ दे, हमार माई माज ले। अच्छा छोड़ दे महारानी, छोड़ दे, चल हमार माई माज ली बाद में। अच्छा चला चला, आवत है। अरे हमार सैया, चला चला जल्दी चला। यह सैती दइयो घामो नाई करत हन कि घाम साम करे, ऊपरी सुपरी सुखाए जाए, मनई रच के बार बूर के हाथ गोड़ सेक साक ले, जाड़ा अतना पड़त बाटे। हाथ गोड़ अतना ठुठुरा रहत है जाड़ा पाला में, पूछा जिन। और पुअरा बा है, एक जने बहन रोज एक कांटा बार बार के ताप नहीं है। एक जनी मिडिल फाड़ के आई है तो गांव भर में गई है चौड़रा मारे। देश क माई राते न जानी कैसे नहाई धोई के चोचा रंग के गई है। चली खड़ियाए दे कंडिया, हवा बतास लागे सुखाई जाए। ए भौजी, खनवा बनाए हऊ? काहे? भुखाई गऊ का राते तब से चौड़रा मार के? अरे नाही भौजी, भूख नाही लगी बा, ऐसे पूछत रहे। का बनवे के बाटे? का बनवे के बा का? सब्जी बनावे के बा, पूड़ी काढ़े के बा और का? अच्छा तो ठीक बा भौजी, हम सब्जी बनाए देते चटकारे, और तू का जानी कैसन बनवत हू, तोरे हाथे केहू खाबे न करे। ऐसन बदुआवत हो जना तोहाई रोज बने बने परोसत हू सबके। कैसन आज झरगरे भई हो भौजी, सब्जी हम बनाए दे चटकारे। ए खाए चटकार सब्जी। अरे भौजी, वो जीजा आवत है ना दीदी, अरे बनाओ तू रच के बढ़ाए देहू। तोहे पता चल गया जीजा आवत है दीदी आवत है? हमरे लगे तो फोन नाई कीन महारानी। कैसे तोहरे लगे फोन लगावे? तू तो हमरे दीदी के देख के जरत हू रात दिन, तो का फोन लगावे? अच्छा, तो माने हम उन्हें सुबह देख के जरी थे सुलगी थे, तो का सबके। जा हुआँ अपन बनवा खियावा नगद नगद। एकरे माने भौजी तू खाना ना बनइबू? नहीं, ना बनाउब। हमरे लगे फोन किहे रहिन का कि हाँ भौजी बनाई के हमरो संती धई दू। दीदी के हमरे देख के जरत हू ना, ई मारी दीदी तोरे लगे फोनवे नहीं करते। अबे बनाई के धई देते, एक थरिया गुचुलत हिन, मलकिन होई जात हिन इहाँ के, फरमाइश पे फरमाइश, आर्डर पे आर्डर दे रही हैं, मचोला चढ़े चढ़े। अरे भौजी, कौने मेर बतुआवत हऊ? अरे पेटवा भर न खाई कि और हौदा हौदा बान्हे हिन पेटवा में? ना जा बनवे, जा हुईं बनवा खियावा अपन। ठीक बा, जिन बनवा, हम जाते बनाई देब चटकारे, हमार जीजा अंगुरी चटिहीं। जा, जा, जा अपन हुईं बनवा, हुईं चाटा चटवावा। ए, नहीं तो हो। कहतउ कैसे शरम नाई लागत है, कैसे कहत हिन हमार जीजा अंगुरी चटिहीं, जना इनकर भतार है इनकर अंगुरी चटिहीं। अब हाँ एक थरिया ठूस लेही, फिर निकल देही गाँव भर में चौड़रा मारे। के कहे बिटिनी के हैप्पी न्यू ईयर बोले के तो बेटहनो के लगी happy new year, happy new year करे। चली देखी बहिनी, का करत हइन लबरहा। गई त हइन बड़का चटकार बनवे। अब हाँ, लबर लबर सबर सबर कइके धई देही। नहीं त केहू न कहे के का कैसे करे हो, सब हमही कही। अरे यार सैया, बढ़ आवा। अरे आवत हई हो। ए, आवता जल्दी, एकदम जू जू भा रहा था तू तो। गोड़वा में जात बान्हे रहा था का ना जौन तोसे डोलाते? अरे मोटकना, अपना तो हाथी के नइया बाहू, डग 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 भागत रहा थू। अरे दीदी नमस्ते, हैप्पी न्यू ईयर। खुश रहा भौजी, हैप्पी न्यू ईयर। और भौजी हाल चाल बतावा। नमस्ते जीजा, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और दीदी कब आऊ है? अरे भौजी अबे आवते है तुरंते। ला ला, तो बिना तोरे नंदोई मिठाई लेके आई हैं, रसगुल्ला है। अच्छा दीदी, रसगुल्ला है। और दीदी अच्छा बैठी रहा, हम पानी वानी ले आई। आई नाही भौजी, दके जाड़ा में पानी पियत बाटे। चाय बनाओ तू, चाय और गर्मा गर्म पकौड़ी। अच्छा अच्छा, इमली की चटनी? भौजी, इमली की नाई, खटाई वाली चटनी। अच्छा अच्छा। के के हेरत है हो? अरे ऊ माई तोहर नाई देखात हइन। हाँ, माई कहाँ बा भौजी? अरे दीदी, वही घरवा बैठी हइन पिछवा ओरिया। एहरिया बहुत हवा चलत रहा, तो वही थोड़ा घाम बाहे अपन अड़वा बैठी हइन। अच्छा, अच्छा। चला ठीक है भाई, आड़े बैठी हइन, बूढ़ बुढ़ापा हइन, जाड़ा लगबे करे। और करे भौजी, हम सुनत रहे हमार छोटकी बहिनिया आए बरी बा। हाँ, आई तो बाहिन बहिनी। कहाँ बा, है ना देखाता? अरे बहिनी, जनतू ना आई। ओ बिटिहनी छोड़ा, बेटहना के गई हैं गाँव भरे में happy new year, happy new year बोले। अच्छा, अच्छा, गई होए आपन सखी सहेला में, छोड़ा उ कुल बात। चली तनी माई से मिल ले। हाँ, हाँ बिट्टी, चला मिल ला। और हम पकौड़ी छान देते गरम गरम और चटनी पीस देते। हाँ भौजी, गरम गरम पकौड़ी बना, चाय लियावा, पिया खावा जाए ठंडी पाला में। ए, तब चलते माई से तनी भेंट मुलाकात कर ले ना। हाँ, जा, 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 जा मिल ले। हाँ, चला, चला बिट्टी, चला मिल ले। देखा, आवते हैं तोहार बहिनिया। ए भौजी, छोड़ बहिनिया के, चला हमने चली माई से मिली। ए, का बताई भैया, सड़ुआइनिया नाय देखात है हमार। इहे जान ला कि हमार करेजा फाटत है। कौनो ओरिया नाय देखात बाटी, का जनी कहाँ चली गई घुमक्कड़ी। त बड़े प्यार से सुबह फोन लगाई के बोलाए लिहिन कि जीजा आवा तोसे मिलबे। इतना जाड़ा पाला में हम भागत भागत आए हैं और अपने का जनी कहाँ लुकान बाटिन, छिहतरो। हमार मेहररुआ नाय रही हमरे लगा, मौका पे आए जाते सड़ुआइनिया तो मजा आए जाते। कहाँ गए? अरे आए जो रे सड़ुआइनिया। अरे वाह सड़ुआइन, तू आ गया। आवा जल्दी से हमरे करेजा सट गया था। अरे वाह, कितना गर्माहट फील होत बाटे यहाँ जाड़ा में, रजाई गद्दा की जरूरत ही ना बाटे। अरे जीजी, तू आ गया? अरे हाँ सड़ुआइन, हम तो आई गए। कहाँ गए रहू तू? अरे गाँव में गए रहे, अपने सहेली लोग से मिले, हैप्पी न्यू ईयर बोले। अच्छा, अच्छा, अच्छा। जीजा, अब हमके निचवा उतार दे, नहीं तो दीदी जब देखी ना तो बवाल हो जाए नए साल में। अच्छा ठीक बा, उतारत हई। अरे सड़ुआइन, का बताई, हम जब से तोहई देखे नाई रहे ना, तब से हमार जियरा एकदम छपटियात रहा कि हमार सड़ुआइन कहाँ गइन हमके बोलाई के। अरे जीजा, उहे सखी लोग से गए रहे मिले जुले। मिल लू खूब अच्छे से सड़ुआइन। हाँ जीजा, मिल लिया। हैप्पी न्यू ईयर सड़ुआइन। हैप्पी न्यू ईयर जीजा। हैप्पी न्यू ईयर नाय सड़ुआइन, हैप्पी न्यू ईयर। अरे जीजा, हमरे नाय कहा आवत। चला कौनो बात नहीं सड़ुआइन, देखा तोहे बिना हम कितना बढ़िया बढ़िया फूल लियाई है। अरे जीजा, ई तो फुलवा बड़ा नीक बा। हाँ, बड़ा नीक बा ना, लेकिन सड़ुआइन तोसे नीक नाय बाटे। बहुत सुंदर हो, बहुत अच्छी हो। ए सड़ुआइन, यही बात पे एक चुम्मा दे दे तू ना। अरे जीजा भाई, जब दीदी देख लेही ना, तो दोनों जने की ही खूनी धई। अरे यार सड़ुआइन, दीदी के अपने नाव मत ल, दीदी तोहार गइन अपने माई से मिले। जीजा हो, ई फुलवा तो तोरे के नहीं आवा। बक। हाँ, तोरे जीजा। अच्छा तो सड़ुआइन, चुम्मा ले ले फुलवा के, हम जानब कि हमके ले लिहू। आह! ए जीजा हो, दीदी फुलवा दे रहे। इधर सड़ुआइन, जीजी के नाव मत लेवा कर। मोट कहिन हाथी अस, ओने का जनी के फूल देवे जाए। 10 साल से तो झेलत है तोहरे दीदी के बियाह कह के। काहे जीजा, हमार दीदी नीक नाई हिन का? का बताई सड़ुआइन, जब हमार बियाह भ रहा ना, तब तू बहुत छोट के रहू, नाई तो हाँ सुआ सैती बियाह कैले रहा होई। ए सड़ुआइन हो, आवा चली, यही लागे चला मौका चौका मार दिया जाए, केउ बा नाई। पाए लागू माई। खुश रहा बिटिया, खुश रहा, आवा बैठा। आई कैसन बड़े अचानक में आऊ हो, फोन ओन नहीं कियो कि हाँ माई आवत है का कैसे? अरे माई, अब नैहरे आवत बिदा का फोन करे के पड़े? ए बड़ी ठंडी बा बिटिया। हाँ माई, ठंडी बा तबे तो चली आए। हाँ बहिनी, ठंडी बहुत बाटे, भले किहू जवन चली आओ की। भौजी, जा तू पकौड़ी सकौड़ी बनवइया का खड़ी हो। ठीक बा अम्मा, हम जात ही पकौड़ी बनावे। हाँ, जा गरमे गरम पकौड़ी चाय साय बनाई के लइके आवा द हमरे बिटिया दमादे के। हाँ बाहन, हुई दुआर में बैठा बाहन। कहत बाहू कि बिटिया दमादे के लइया पकौड़ी चाय दे, जानत रहे का? अरे नाही बिटिया, हम कही तू आओ त लियाई, काहे हुई के जाने। हाँ, आए त बाहन लिया दिया, एक बैठा बाहन हुई दुआर में। हाँ बहिनी, हम उन्हें देखा नाही तब कहत है कि आई हन कि नाही संघरिया। हम ही कहत है भौजी के हम यह नाते भेज दिया कि महतारी बिटिया बतियावे, सुने त भियान के ताना मारे, कहे कि अपना जाड़ा पाला में चली आइन और हमें ना जाए देतिन। बताई न माई, ससुइया हमार 5 बजे हमें उठाए दे, कहे माजा धोवा, सहिता सौकेरे खाना पीना बनवा, और ठंडा ठंडा पानी रहे माई, बर्तनवा उर्तनवा धोए, हमार हथवा हथवा पूरा एकदम ठिठुरी जात रहा। वैसे टुल्लुओ बिगड़ा पे बुढ़िया बनवावत नाही बहे। हाँ, बैठी रहत मचोला पे, उन्हें करे के पड़े तब त, उन्हें करे के बा नाही। नले से इतना दूर से पानी ढोए के लेके आई थे, वो एकदम गलत रहत, हाथ गोड़ एकदम ठिठुरी जात है। ए, बतावा ले राम के मन, आन के बिटिया कौन कदर जाने उ बुढ़िया। हाँ, तो उहे ना माई। हाँ, वही जगह आपन बिटिया होतिन, त बचाए के चलौतिन। और का बताई माई, हमरे जोन नंदिये बाहिन, एक मिली जाए त एक मिली आए, अपना त अउबो करत हिन, उन्हन चट चट चेंगी चेंगा लेके आवत हिन। नन दिन भर बोकड़ी निया गुबुर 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 खाई, दिन भर माजा धोवा, दिन भर परसा, एकदम छीछा लेधर मचाए रहत हिन जाड़ा पाला में। का जनी कैसे इनकर आज मूड करे से, कहन चला अच्छा ले चली तोरे नैहरे घुमाई लियाई, तोरे माई के तबीयत खराब बा, चला भेंट मुलाकात के आवा, देख ताकी आवा जाड़ा पाला में। से जब हो कहीं चले भी ना, तो डांट डपट दे, उल्टा सीधा ताना मेहना मारे। अरे जात हूँ का पावत हूँ, कुल गंवाए के ते आवत हूँ। अच्छा तहीं बताओ माई, मनई पावे तबे नैहरे ससुरे आवे जाई, हैं? नहीं बहिनी, ऐसन थोड़ुन बा है कि मनई नैहरे ससुरे आवे छोड़ दे। अरे माई, जब तक ते जियत है तब तक हम आवत जात है, नहीं फिर भौजाई के राज में जनबे करत है, कहाँ आवे के मौका मिले। हाँ बिटिया, जब तक हम जियत जागत है तब तक तू आवा जा, एकरे बाद फिर जनबे करत हूँ भाई भौजाई के राज आए पे, जब मनही जनही अनही पठही तब आओ जाओ, नहीं तो अपने घरे दुआरे सुखी से पड़ी रहो बहिनी। नहीं तो बढ़िया बा, दमाद अच्छा हन के लिया दिया, तोहे चला आवत हन भेंट मुलाकात करावे। बताई माई, जैसे पहुँचे है वैसे भौजैया आई है, कहत है, "दीदी पानी पीबू?" कोनो पूछे वाली बात है? अरे बहिनी, उहे ओकरे करतबो है भतार काटी के। ये नैहरे से सीख पढ़ के आई बाटे कि केहू आवे तो ओकरे मुँहे पूछ ले, "पानी पीबू कि ना पीबू?" तब लिया के देही। ए माई, मानत है कि जाड़ा पाला बाहे, ठंडा पानी मनई नाई पियत, तरची गुनगुने कह के दे दे तू एक बिस्कुट और गुनगुना पानी, मनई पी लेते। और का ना बिटिया? ए माई, जाड़ा बहुत लागत रे। हाँ बिटिया, जड़वा तो बढ़बे किया गलनिया। एक तो घामो नाई करत हन दयू, और देखा तो माँ सुसुर सुसुर हवा चलत है, हमारी ही पिछवा बैठ गए हैं। ऐसन करा बिटिया, चला तू आड़े, चला वहीं अपन पकौड़ी सकौड़ी चाय वाय बनवा, तू वहीं गरम गरम खा, वहीं आड़े बैठी रहा बहिनी, और दमादो बाबू के दे दे खाए पी ले उनहु। और माई हाल चाल बताओ, गेहूं भराई हुई गया? अरे नाही बिटिया, अब गेहूं वहूं नाई भरा बाटे, अब नहरा के पानी जब मिले तब भरी। अच्छा, अच्छा, चला बढ़िया बा। अरे माई, ते बूढ़ पुरनिया होई गए, तोके जड़ात होए, अपन ओढ़ बीड़ के कायदे से बैठी रहा कर। यही जाड़े में टपक जाबू तो हम नैहरो हमार आना जाना बंद हो जाए। जब तही न रहबे त केकरे मारी हम अउबे? हाँ बहिनी, यही मारी तो ओढ़ बीड़ के अपन बैठी रही थे, हम जाड़ा पाला में कुछो नहीं टहल करी। माई, वो कहत रहन, तोर दमदो कहत रहन, कहाँ गइन बूढ़ा, कब्बे ताक झांक लगाए रहन, कहाँ गइन, रची मिल ले। चली बोलाए दे, आवे मिल ले तोसे। हाँ, हाँ, बोलाए दे बिटिया, आवे मिलजुल ले आवे। अच्छा माई, जाई देखी त भेज दे उन्हें। हाँ, हाँ, जा बिटिया, जा भेज दे। ए दीदी, दीदी आओ, आओ तू पकौड़िया खाई ले तू। का भौजी, काहे गोरात हो? अरे बिट्टी, चला पकौड़िया खाई ले। बन गवा का? और का ना, कब बनाई के जोहत है, तोहे लोग के देखाते न बा, जुड़ाई जाता है। अच्छा रुका भौजी, तनी उन्हों बुलाए दे, अब यहीं बैठा रहन, तब से का जानी कहाँ चला गन। हाँ बहिनी, जा बुलाए दे जल्दी से, दे दी खाए लेना, जुड़ाई जाए तो फिर मजा नहीं आए। अरे भौजी, अब यहीं बैठा रहन, कौने ओरी गए न देखे हैं, ससुरारी आवत हन तो नहु ना चने नाय रहते, इनकी यहाँ उनकी यहाँ लुक लुकाते रहत हन। अरे नाय बहिनी, उन्हें हम नाय देखे हैं, उन्हों तो हैरान हैं। के हैरान बा भौजी? ए, तोहार बहिनिया और के? आई का कहे भौजी? ए हाँ बहिनी, उहे तोरे मनसेधु और तोहार बहिन देखाते न बहन, का जानी कहाँ गएन। अरे भौजी, कहीं दोनों मिला बजारे तो नहीं चला गएन? होई सकत है बिट्टी, का जाने नया साल का हैप्पी न्यू ईयर हो ना, तो गए हुए बाजार हाट करे दोनों जने। हाँ, हमहू के लागत बजारे लिया चला गएन, ओके चाट चाउमीन खियावे क्या? अच्छा रुक जे भौजी, ओहरिया जाके देखी ते। ई खेतवा ओतवा कोरिया देखी, होई सकत खेते ओते कोरी टहरत होई। हाँ, हाँ, जा बोला लिया जा। आवा सड़ुआइन, आवा जल्दी आवा। अरे सड़ुआइन, केहू देखत त नाई बा? यह साल लिया है, यह सलिया ओढ़ लिया। अगर सड़ुआइन तू यह साल पटी रहबू ना, तोहे 2025 1 जनवरी को तोहे प्रपोज किया है। अगर अबे तू पटी रहबू ना, तो साल भर तू पटी रहबू। हाँ, जय दे तहार जीजा आई ना, तय दे इहे होई, इलू इलू। ठीक हो ना सड़ुआइन? और हमार दीदी कहाँ जाइए? अरे सड़ुआइन, तहार दीदी त हमरे घरे बाटिन ना, करत खात पड़ी बाहिन, का दिक्कत बा है? ला साल ओढ़ा तू, नाहीं त वहाँ केहू देख ली। अच्छा ई बताओ सड़ुआइन, तोहरे खान में कहू तहार सहेली ओली बाहिन? हाँ जीजा बाहिन त, खूब लंबी, खूब सुंदर सुंदर बाहिन कुल हमार सहेली। ए सड़ुआइन हो, हम सोचत हई ना केहू देखे ओकरे पहिले चला हम दोनों जने एक एक चुम्मा ले लिया जाए। काहे जीजा तू हमरे सहेली के पूछत है? अरे पगला, ये नाते पूछत हई कि तोहरे के नैया त इतना सुंदर होई ही ना तोहरे को सहेली। अच्छा, अच्छा। अरे सढ़ुआइन, उ कुल बात छोड़ा, जब तक तोहार दीदी गई हैं तोहरे माई से मिले, तब तक आवा हम तू थोड़ा इलू इलू कइ ली। कैसे खुल्ले? अरे नाई सढ़ुआइन, अपने साथे व्यवस्था लिया है, ये सलिया लिया है ना, चला दुनो जने ओढ़ लेई तब। अरे यार सढ़ुआइन, तू काटा जिन हमार होठवा, ई कहत है ना, तू बियाह जिन किहू। काहे जीजा, बियाहवा काहे न करब? अरे पगलऊ, तोहार दीदी कहत है तोहार देखुआरी होत बा, तू बियाहवा कइ लेबू त हम कहाँ जाबे? काहे जीजा, हमार बियाह तब न होए, हम ऐसे रड़ुए रहबे का? नहीं सढ़ुआइन, तू बियाह जिन किहू, जीजा तोहार केथा बिन बाटेन। अरे तनी धीरे धीरे बोला सढ़ुआइन, नहीं केहू सुन ले, हम बाटी ना, हम तोहार कुल जरूरत पूरा करब हो। हाँ, अबे तो बहुत बोलत है, जब दीदी मरही ना, तब भुलाई जाबा हमके। अरे चुप रह तू, पहले जौने काम बिदा आई ओके दा। जीजा, तनी रुका, सुनो का दमकता। हाथी ओथी दमकत का? हाँ जीजा, हमें लागत है दीदी आवत हन का। अरे यार, तू भागा, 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 निकला, निकला यहाँ से, भागा। कौने ओरी गए हन, देखात नाई बाटेन। अरे, कैसन ई पेड़वा इतना हिलत बाटे? यहाँ के बैठा बाटे, ई सलिया तो चिन्हा चिन्हा लागत है जैसे। अरे रे मोरे मैया रे दादा, हमें लागत उहे बैठा बा काई ही। कहूँ कुछ न दुनो मिला करत त नाई हन। हे भगवान, ई कुल अनर्थ न करे हमार भतरा। नाई त अगर जो ऐसन कांड करिए ना, त आज इन्हें दहज के मुर्दा बनाई देबे नए साल के दिना। रुका, चली धीरे धीरे त देखी के हौ। के हौ यहाँ पेड़वा हिलावत बाटे, साल ओढ़ के बैठा बा। हाँ बच्चू, पकड़ ले है, पकड़ ले है, हम पकड़ ले है, हम ना भाग पावे, पकड़ ले है, जय भतार। अरे मोटकी, का पकड़ ले है रे? अरे सैया, तू है? और का मोटका, और के है? ए, कहाँ के बहिनिया? ए, कौन बहिनिया रे? बहिनिया नाई ने? ए, केकर बहिनिया? ए, हमार बहिनिया, और केकर बहिनिया? अरे भगवान, हमें बहुत तेज जड़ाता। अरे रानी, का बताई, हम कुल्ला करे गए रहे, हमें बहुत तेज जड़ाता, ये सलिया ओढ़ के ही बैठ गए। ए, तो है यस पाला मस्के तो ये खंडहटिया घसिया फुसवा में आइ के ओलियान बा, है? अरे हाँ यार, हम साल ओढ़े रहे, बहुत गिन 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 कांपत रहे, घर वाला नाई पहुँच पाए, तो यहीं बैठ गए हम। अरे सैया, सॉरी, हम तोरे ऊपर झूठे शंका किया, तू तो दूधे के धोआ है। अरे यार, तू हमार मेहरारू होई के हमरे ऊपर इतना शंकात हू, हैं? अरे नाई सैया, गलती हो गया, सॉरी सॉरी, गलती से मिस्टेक हो गया हमसे। सैया, केउ देखत नाई वह, चला आवा, नए साल के दिन हम दोनों जने रोमांस कैली। हट, तोरे संगे के रोमांस करे रे? मतलब? ए, घरे चलब तब न करा, पगली, ई करबे ससुररिये में। अच्छा, अच्छा। हाँ तब, एको पैसा तोरे बुद्धि ना आई, ससुरारी में भाई, अब केउ देख ले तब। अरे सैया, यहाँ के देखे ही घासी में बाही, मौका चौका मार देई। आवा, आवा। अरे नाई रानी, चला घरे, हमरे बहुत तेज जड़ाता। अरे रानी, तोहार मोटवार चमड़ी है, तो नाई जड़ाता, लेकिन हमार पतलवार है, चमड़ी हड्डी है, हमें बहुत जड़ाता है। दा हमार सलिया हम ओढ़ी। दहजरू फूकू, जब हमार रोमांस करे के पारी आए, तब तू ढील हो जात है। जाड़ा में तो तू काम ही नाई करता रच के। अच्छा सैया, सॉरी एक बार फिर से, हम तोरे ऊपर शंका करे, हमके माफ कर दे। अरे मोटका, तू ऐसे हमरे ऊपर शंका करत रहा तू झूठ मूठ के। अरे सैया, हम कब से हेरत रहे तोके, तू का जानी कहाँ चला गए रहे। अरे नाही, हम तो खूब अच्छी तरह समझत है तू का सोचत रहू। तू सोचत रही होबू हमरे बहिनिया कहूँ लेके से करत त नाही है। अरे नाही नाही सैया, ऐसे जिन कहा, हमरे करेजा में जलन हो जात है। अरे यार रानी, तू इहे सोचू, हमें पता बा है, लेकिन तू हमार रानी हो, तू हमरे बारे में रच के सोचबे नहीं कर तू। हाँ अच्छा, चला उठा, उठा, चला घरे। हम जाई ना, हम जात है। अच्छा। केहू बा त नाई, घुसरत नाई बे पेड़वा में। अरे नाही यार, ये तो केहू नाई बाटे, हम झूठे शंकात रहे। हमरे सैया जी के तो चरित्र एकदम गंगा में धोआ बा है। धोआ नाई बा बहिनी, एकदम दूधे में नहाए हैं, नहाए। झूठे हम शंकात रहे। वैसे लेकिन ये जंगलवा में ये घसिया पतिया में का करत रहे नहीं? अरे दादा रे दादा, इतना उनके जाड़ा लागत रहा कि ये घसिया में आइ के बैठ गए ना साल ओढ़ के। हैं, पगलान बाहन का एकदम ऐसे। चला छोड़ा बहिनी, हम झूठे शंका करत है अपने पवित्र पति पे। चली बहिनी, गरम गरम पकौड़ी खाई, चाय पी, ये जाड़ा पाला में। अरे ले आ रे भौजी, पकौड़ी चाय खाई पी। आ दू ठे सब्जी रोटी दे देते, खा ले तब। कब से आई है, भूख लग गवा। और कहाँ गए हमरे भतरू? अच्छा, वह बतियात हन माइक लगे बैठ के। चला बढ़िया बा, दमाद हन, सास हन, हाल चाल कइ लेत हन, ठीक है बा। कहूँ मांगे न लागे हमरे माई से कि बूढ़ा हमें बियाह में अंगूठिया नाई दे रहे, अंगूठिया दे दे। अरे बहिनिया, तै कहाँ गायब है कब से रे? जब से आई ही तबे हेरत है हम तोके। दीदी नमस्ते। ए का करे दीदी के नमस्ते पैलगी करबू? अब तो जीजा के नमस्ते होता ना। हेरत हेरत हमार आँख खोड़राई है, का मजाल हो तू दिखाई जा। कहाँ गए रहे रे? अरे दीदी, वो खेत में पानी चढ़ावे गए रहे हम। अच्छा, नहरा कुलाबा खोले है का? तही रह गए है, पानी छोड़ावे बिना, खेत में लगावे बिना। अरे वो अम्मा कहन कि जा तू देखी आवा, वो हम चली गए रहे खेतवा में। कौन है अम्मा? पड़ोसे का? हाँ। अच्छा, उनकर भराई के का? तौर का ना? हाँ, तबे अम्मा कहबे कि इनकी जा तो हम ले ले पानी, पानी बिना देखत हूँ छोड़िया भर रहा था। तो और का ना दीदी, अगर ना जाबे हुआ तो कैसे खेतवा भराए? कहाँ गन भैया रे? भैया कहूँ होई, हम का जानी। रात दिन वो खाली भेड़िया में घूमत रहत हैं, सयान बहिन बहाए, और तै जाते हुए नहरा खोल पानी सानी भरत है, अतना चोचड़ी रंग के रे। ऐ करे, बहुत मुस्की मारत है तै। और कैसे तोरी कुल ओठललिया फैल गवा बही, आला गर्दनवा उर्दनवा सगरो लग गवा। ए, उ दीदी खाना खाए के मुंह धोए ना, तो वे फैल गए हुए। अच्छा, और बरवा तो बिगड़ गया बा, लट छिटकाए है। कहाँ ते गए रहे, कब से हम जोहत है? ए दीदी, सहेली संगे चली गए रहे बजारे। अच्छा, खूब चाड़ा मारत है सखी सहेला के लइके। ए दीदी, बरवा ना हवा चलत मार एकदम उहे उड़त है। अच्छा, आए तबे भौजी बतावत रहिन गई हैं सहेली सहेला के लगे। अच्छा, जो देख, कुछ बना चोना हो लेके आओ, खाई पी। तनी अपने जीजो के दे दे, दुई कवर खाई पी ले। ठीक बा दीदी। आ जाए के दे दे और भौजी कह दे हमहू लेके आवे। अब सयान होई गए भी है, माई से कह दे जल्दी बियाह शादी कर खेदे इहू के। ए हो, ए तनी हियाँ आवा, रात दिन हुई बैठा बुढ़िया के लेके। का चिल्लात है हो? बैठा है और का, तोहरे तो इतना जाड़ा मस्के भी का कही हम। तोहरे ने हमार मोटवा चमड़ी थोड़ो हुआ है, पातर छीतर है, देखत हो ऐसे जाड़ के मारी हमके गुड़गुड़ी धरे बा है। ए हो। का हो? तनी अपने ओरिया देखता, कौनो लड़का वाहन, आगल पागल कूंग बहिर जौन होई लंगड़ लूज, कौनो होई चल जाए। का होए लंगड़ लूज ई कुल कोनी कोढ़ा? अरे देखत है हमार बहिनिया सयान होई गई बा, सोचत है माई से कह दी हाली से बियाह शादी कइके हटाई देई से। कौने बहिनिया? अरे यही के और कौने के का? ए हम बाटी ना। हाँ? अरे हमार कहे के मतलब हम बाटी ना, हम देख लेब कौनो लड़किया उड़किया। हाँ और का, नन्ना गत के मिले तुहे जौन मिले टेढ़ बाकुर ओन्ने से देख के कह देता तो अच्छे ही रहा। देखे भाई बहाई त दिन भर बेड़ुआ ना घूमबे करत है, बूढ़ महतारी बेचारी काव काव करे। तब तोहई बड़ सयान बहनोई है त तोहरे फर्ज बनत है, हे डूड़ के करे। अब जनबे करत है सयान होत बाहे, बाहर भीतर आवत जाते त डर लागत है ना। हाँ तो उहे तो हमहू कहत है, अब सयान होई गई बाटे त का जरूरत बियाह करवावे के, हम खुदे बाटी देख ताक के हम करवाए देबे। हाँ और का ना, तोहरे रहे पे का दूसरे के कहे जाए। हाँ, हाँ, हाँ। अच्छा, तो केथा बिन बोलाऊ है? अरे, ही बिन बोलाए, भौजी गई बाटे निकाले, और ता सड़ुआइनियो गई बा तोहे बिन निकाले। का निकाल लेता गरम गरम, वहीं अंदरवा बैठ के खाई ले जा। चला भैया, आज तो सड़ुआइनिया के हाथे खाए के मौका मिला था। अच्छा, चला हम जाते निकलवा के खाई ले वहीं। ए सैया, हाउ गइया तो हमें गाभिन लागत है। अरे गाभिन लागत काहे, चार दिन बैठ के इनरी खाबू का? हाँ तो कौन बेजाय बा, चार दिन रुक जा, इनरिया खाए चली। हाँ रानी, उहे थमाऊ का थे, एक आध हफ्ता रुक जाही, हचक के खाए के तब चली। ए, का बात बा हो, हरदैया आवत रहा तो धुन मचाए रहा, चला, चला, चला। अब यहाँ दैया आए हैं, कैसन कहा था कि रुकी ले एक आध हफ्ता तब चली। कहूँ अपने सरहजिया के पटाई तो नाई लिए? ए, चुप आए रह तू, फालतू बोलत रहा तू। ई कहा थे ठंडिये इतने परत है, हमार मन ही नाई कहा थी यहाँ से जाए के। हाँ, ई तू बैठ के ससुरारी की रोटी तोड़बा ना, यहाँ रहे जरूरत ना बा, तू जा, हम आई जाबे। नाई, हम वहीं रहब, सड़ुआइनी चुम्मा लेब। हैं? का कहा? अरे, उहे कहा थे कि हाँ, ससुरारी में रोटी तो खाबे करब। हाँ, हमहू कहा थे ना कि तू ऐसने होई चला जा। अम्मा के तबीयत नाई ठीक बाटे, जाते अपन घर दुआर देखते खेती बाड़ी, और दो चार दिन हम रह ले तो फिर ओकरे बाद आई। नाही, रहे दे, हम दो दिन रुक के आवत है, खेत कियारी भरवाइत ना। तू चल तू काहे ना? ये रुकबा तू? हाँ, तो का भ? जा पहले वहाँ खाना निकाले जाए के चापे, तब बहस की है। तू तो और बाटू मोटका। और दूर रहा जात है, ई ना कि हुई सटा रही। आज नहीं कहाँ रह गई हमार भौजैया, खनवा नहीं लेके आवत है। भौजी, खनवा लेके आओ रे। ई हमार सड़ुआइनिया कौनी ओरी गई, देखात नहीं बाटे। आई मिलते ही रची तो यही लागे माहौल गरम हो जाते। ए, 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 सड़ुआइन, ए, यहाँ आवा, यहाँ, यहाँ, यहाँ आवा, चली आवा, चली आवा। अरे आवा सड़ुआइन, जल्दी आवा। ए, कहाँ बाटू तू, नहीं देखात हऊ? अरे जीजा, खाना निकाले है, चला खाना खाई ले। अरे सड़ुआइन, खाना के मारा गोली, हम तो तोहाई से पेट भर लेवे। ये देखा था या, इतना पूरा गजहरी लगा बाटे, और साल लेहे है, और मौका से केहू देखातो नहीं बाटे। अब तू हमें तनी दुई ठे चुम्मा दे दे तू यार। हाय हाय सड़ुआइन, एकदम लिपस्टिकिया मार लगाई ना आवत हऊ हमरे मुँहा में यार। ए, धीरे से काटा यार, गलवो काट लेत हऊ हमार। ए जीजा, सुना ना। हाँ सड़ुआइन, बोला ना। ठंड लग रही है जीजा, बहुत ज्यादा। अच्छा, हमरे सड़ुआइन के ठंड लागता? अरे सड़ुआइन, ठंडी चालू होई गई तो ठंडी लगबे करे ना। अच्छा जीजा जी, किस कलर की चड्ढी पहने हो? बक, ई कैसन फालतू फालतू बात करत हो? बता दो ना जीजा जी। नहीं, नहीं, हम ना बताउब। बता दो ना जीजा जी। अच्छा ठीक बा, रुका बतावत है। वो ऐसा ना, ना सड़ुआइन। जीजा जी, आप चड्ढी नहीं पहने हो ना? लेकिन सड़ुआइन, तोहे कैसे पता हम चड्ढी नहीं पहने हैं? अरे जीजा जी, साफ पता चलता है कि आप चड्ढी नहीं पहने हो। अच्छा सड़ुआइन, ई कुल छोड़ा, पहले हमें दे चुम्मा। अरे, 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 आराम से, आराम से, आराम से। रुका जा, तोहे सुख बताई थे किस कलर की चड्ढी पहने हो कि नहीं पहने हो। अरे मारे, मारे, अरे मारे, का होत रे नदिया गाड़ा? का होत रे? का झौंसा? हाँ, अरे बड़की, हाँ, हम कुछ नहीं करते ही। ओ दीदी, हम जीजा कहे चला खाना खाए ले। अच्छा देश का माई, तू हमके चराइबू? हैं? घाट घाट के पानी हम पिए है और तू हमें ही चरावे चली है, हैं? मुँहे में चोचे में चोच डाल के चुम्मा चाटी होत बा है। जीजा किस कलर की चड्ढी पहने हो कि नंगे हो का हो, और हमके बुड़बक बनावत हो, खाना खियावत है। केकरो हमरे भतार रह गया डोरा डाले बिदा। अरे कुछ ना रे मोटकी, वो कहीं ना जीजा खाना खाए ला और इनके जड़ात रहा हुए, हम इनके सलिया ओढ़ावे लागे। सलिया ओढ़ावत जात रहे एक दूसरे के, ये पुअरवा माई के नदी गाड़ू, हैं? और जना हम सुने ना हमार है, जीजा किस कलर की चड्ढी पहने हो? हम नाहीं पहने है, नंगई है का है? चड्ढी पूछत है, देश के माई छी है तरह। जनी कौन ये सैती चल गया बा चड्ढी वाला बुखार, हैं? नदिया दारू का हम हेरत हई कि चले साथे खाना खाए ले, तवन ये सड़ुआइनी लेके मस्त भा हन। अरे ना दीदी, हम जात रहे तो जीजा हमके ऐसे बुलात हन, हाथ देख सन किया हन, कहत हन, "सु, सु, सु, सड़ुआइन हरे आवा।" हम ना बुलाए मोटकी, ए हमके बुलाइन है। खड़ा रहो, खड़ा रहो, काहे भागत है? हैं? काहे गड़िया तोर फाटत है? अरे मोटकी, कोल्ला लग गए हमरे। कोल्ला लग गए तोके तब से? मार तोहर गड़िया फाट जाई, हग देब किच से। नदी के गाड़ू, बौरावा जुअन ढेर त। करे, ते पहले से प्लानिंग बनाए रहे का फोन उन कई के कि हाँ जीजा आवा? अरे मोटकी, यही करे रहे, हम नहीं करे रहे। दीदी, हम जीजा के फोन करे रहे हैप्पी न्यू ईयर बोले बदे। तैया का होता देश के माई, पुअरवा में कौन हैप्पी न्यू ईयर होता है? हैं? चुम्मा चाटी करत हऊ, कौन चड्ढी पहने हऊ कि नंगा ही हऊ, का है? ये तो हैप्पी न्यू ईयर चलता। अरे मोटकी, ए बोलाए रहिन हमके फोन के कि जीजा आवा, ई करा जाए, करा जाए। हाँ, हाँ, हम ना लेन के चुम्मा उम्मा, ई नहीं लीन हमसे जबरी। कुल गाल ओल काटे ना आइन है, नहीं। आई दीदी, हम ना ज्यादा बोलबो तो हम करवा के नीचे एक लगाओ, नहीं दीदी करे हो। जीजा झूठ बोला थन, हमें के बोलाई के और हमके पटक देन पुअरा पे। अबे तो हम कही कैसे नदी गाड़ू एकदम मैगरान हन। रानी, चला चली तोरे नैहरे। ससुरारी है, यहाँ गुलछर्रा उड़ावे सड़ुआइन के साथे। अरे मोटकी, हम कुछ ना करे। ए, ए करे, हथवा मसक देबो, हाँ, टूट गया कुट से। ए दीदी, जीजा कहा थन कि तू बियाह जिन कर, हम बाटी। तो नदिया गाड़ी तो भगवती उठाए ले जाए। तू ओकर भतार बनबा, हैं? नहीं, नहीं, नहीं मोटकी, हम इनका बियाह कराउब। भतार बनबे हो, चिरबिटा हो, एक मेहरारू समारे न पावत हो, ओसे बियाह करबा तू? नहीं, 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 हम इनका बियाह जल्दी ही करवाउब। बल्कि कहबो कि हमार दीदी कहाँ जाई, कहाँ जाए अपने दीदी के मोट के भैंस से मुँह कोनो कोने पड़ी रही खात पियत। अरे ना मोटकी, हम ऐसे नहीं कहे, हम ही कहे कि तोहार दीदी बहुत अच्छी हैं, मस्त लागत हैं, हम तोहार बियाह जल्दी ही कराइब। ए, मत, मत, मत मारे मोटकी। आय, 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 आय। हमारा थी जोन आगे जात है, हैं? झूठे, झूठे आई आवा तो कचर दे बहाई ही। रानी कोलवा कैले जाए के। हाँ, जा, जा, हग गया, नहीं गड़िया फाट गई तो, जा। हाँ? अरे हे, हे, भतार काटी, बड़ी चड्ढी, चड्ढी पूछत रहे, चड्ढी पहने हैं, नहीं पहने हैं, तोके चड्ढिया से का लेना देना रहा रे, हैं? ओ, कुछ ना दीदी, हम खाली कॉमेडी करत रहे। ओ, जीजे हमके बोलान, हम नहीं आए। जीजा बोलान बड़का इनकर, पुअरवा के था बिन बोलान हैं जीजा तोहार। जीजा तोहार चाहे जहाँ कोपचम बोलाई, तू चली जाबू, हाँ? जीजा तोहार पुअरम तोहे बोलावत रहन, हैं? मिठाई खिया भी ना का? नहीं दीदी, जीजा कहने आवा सड़ुआइन तो हमके पटक देना। तो तू पूछू है, हैं? हमसे पूछू है? सड़ुआइन बोलाए लेन तो सड़ुआइन चली गई हनीमून मनावे। ऐ का बा बिट्टी? अरे भौजी का पूछत हऊ का भवा? ई पूछा का नाई भवा? का नाई भवा बिट्टी? देखत हऊ एक छियतरी भतार काटी के, हमरे भतारे के लेके पुअरम पसरी रही, चुम्मा चाटी करत रही। चड्ढी कौने कलर पहने है, नाई पहने, नंगे है, चड्ढी पूछत है। रे दादा, रे दादा, त बात यहाँ तक पहुँच गई। तबे त कहत रहन भौजी खाना बढ़ाए दे, आवत हन हमार जीजा, बड़ी खुश भई रहन सुबेरे से। का कहू? हाँ बिट्टी, गइन है सब्जी हम बनावत रहे त एक लोटा पानी अपना ऊपर से डालिन, एक गोभी रखा रहा उहो काटी दीन, आलू रहा चार ठी उहो डाल दीन। कर मतलब ई भतार काटी के दहिजरा पूत के पहिले से गुल खिलत रहा। अरे मारे इन्हन फोन पे बतुआ ले रहे हैं, जीजा आवा नया साल में रोमांस किया जाए। और दीदी के नादी करे तोप दे रहे हैं भतार काटो। हे बेटी हे, गई रहिन बजारे दुई पुड़िया और मसाला लेके आइन, कहीं सब्जिया में डाल दी और चटकार होई जाए। आ झूठ बोलत हो भौजी। कथा बिना रे, हैं? कथा बिन त पगलाने हैं। अभी के गाड़ू सन की मटकी अबे तोहार चालू कनो कोने लाज लिहाज नाई बा। इही मारब ना तो वहाँ भागे जाबा यहाँ से। हमें तो लागत है दीदी तोसे नाई अघातेन। ए तो तू ही अघवाई दे, तू काहे न सरहज लगबू। हाँ? चली जाए का दिन तो हूँ, पाता छीतर हो कोरा में उठाई लेही। करे रे अघवाई दू, ओनहु अघान पड़ा रही तो हूँ। हमरे से का अघाई ही, जब तोहरे दूनो जनी से ना अघानेन ते। ए हे भतार काटी, ते हमार सवत बनबे का रे? नाही दीदी, नहीं दीदी करे हैं। ए भौजी, एकर ई साल भतार काटी बियाह कई भेज जाए ससुरे अपने, जौन भतरवासी बा ढेर। ए बहिनी, तू टेंशन मत ला, हम एके देखे ही लड़के हमरे नैहरवा में बा, गूंग बहिर दूनो बा है, उ इसके देबे। ए भौजी, हाँ, कह दे, लंगड़ लूस काना कोड़ी कौनो हो चले, हमें कौनो परवाह नाई बा। भले का बहिन है त का भा, का करब इन्हें सवत बनाउब? हमरे मांगी चढ़ के बैठबे रे तई। का बोलबे रे? अरे दीदी, लागत बैठबे करी तोरे मंगिया पे, तबे मुस्कुरात बाहिन इतना। उसकी आइन कर वहाँ डाल दे गाड़ी में और नौ नदी गाड़ी चलती वहाँ उठाई खमची थे। हम गूंगे सूंगे से बियाह ना करब। ए दीदी, हम जीजा से बियाह करब, बस बताए देते, हम जात है। हाँ? का कह रे, का कह रे, भतरा काटी? मारब ये चट्टे से तो कनवा निचवा लाल हो जाए वहाँ। ये जीजा से बियाह करे, माँ आई नहीं ते। दीदी शांत हो जा, चला खनवा खाए ना जुड़ाई जाए। भाग तू बहिनी, ऊपर पर जाए तोहर खनवा, हम खाना वाना ना खाब तोहर। का जाब अपने घरे, ई अपने बतारे 10 जने के बांटब का? जो लई चपनी है, भियान तू लई चपनबू। मत गई हैं जीव जा रही, छिया तरह लोगी। जा, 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 हमरे खुदे एके भतार बा तो निया हुआ टकलावा नदी गाड़ा। हे, नहीं तो बड़की भतारे वाली भई है, बढ़िया केस नंदिया, जौन चुम्मा चाटी कैलेस, बड़की आइन हथी मोटकना। के मंगिया चढ़ के बैठ जाते ना सवत बन के, तब पता चलते, हमके आइन उल्टा बोलत है, छिया तरह लोगी।